वैसे कहे के ना चाही ललका, कहे के ना चाही, लेकिन कहा अब कहि देई बात पड़े पे। आजकल के समय जाना थू, आजकल के समय इतना खराब होइ गया बा, कहूँ निकर जा, देखे वाले सोचत हन का करे आवत बा। हाँ, ई तो बतिया निरहू भैया तो सहिए कहत हया। आजकल ये जो तू कहूँ सोचब्या कि हम लावा निकर जाई और चला जाई, घूम टहर जाई, तो मनई के मना में कुछ ना कुछ, कुछ ना कुछ गलते सही चलत है। और जब तू तंची के बार वो झार बांध लेव निकर जाओ, तब देखो कपड़ा उपड़ा बदल लेव। हाँ ललका, उहे बात कहत हई हम, उहे बात। तनी देखा थू, हम जब निकरी थी के सजिन बज के निकरी थे, हमार मने ना कहत कि हम जैसे पाई वैसे अंगोछा लपेट लेई, अलावा सिर्फ बंडी पहिन लेई और निकर परी, ना लोअर पहिन ले निकर परी, कुल पहिन के हम ना निकरित। जब भी निकरित पैंट शर्ट चढ़ाए के निकरित, जवन देखा थी कुल सोचत हन, कहाँ ई सार जात बा सज बज के। तो उसे ये तो कहत है निरहू ना कि आजकल अगर तू निकर जाओ, अब हमरे सब देखो ऐसे बनी रही तो ठीक बा, इसे हरदम बनी रहा तो केहू कुछ ना कहे। अब जो तनी टेंट पेंट से निकर गए कपड़ा उपड़ा बदल के, तो देखे वाले के पता न कितना आँख होइ जात है कि लखते रहत है अनखिया गड़ाई के। तो और बताओ निरहू भैया, कहाँ चलेओ है, या कहाँ चला आए के बैठा है, या कौनो बात बताओ, कहाँ जात रहा है, कैसे बैठ गया है आज? कहियो तो हमसे ना बोलते जल्दी से, आज कैसे तू ललका कितना मोहाई गया निरहू भैया? बात ऐसन बा ललका, तू जानबू ना अबहीं। बोले वाला बात ना बा, बोले तो तुमसे जब कहा तब बोली, काहे ना बोलब, लेकिन जवन ठीक देखनहिया बा, अरे तू देख ले एक दिन बोलत ना, तो कहे बस अब तू जवन बाटे ललका के साथे रहो, अब तू हमरे साथे रहो ना। हाँ निरहू भैया, मुँहक छूट हईन ना, मुँहक बहुत छूट हईन। अब मुँहा उनके बहुत चलबो करत है, इहे तो बतिये रहत है। उनके मुँहा जाना है, जाना कैंची है, कैंची उनके मुँहा, कौनो कैंची से कम ना बा। नहीं जात रहे ललका ना, वही नरदहवा खिया, बहुत दिन होई गया रहा। हम कहे नरदहवा से भी अउतो ना बा, पता न कहाँ बा, आजकल ओके पता न लागत बा, जब से मेहरारू नौकरी पाई गए। कहन चली तनी हमहिन घूम टहर जाई, जब सब बड़ मनई होई गया। सही कहत है निरहू भैया, सही। नरदहवा ना, नरदहवा अब आजकल अब ओके फैशन ना मिलत, बहुत बड़ मनई होई गया भैया, अब नरदहवा के फैशन ना पइब्या। हे देखा, इनके दोनों जने के देख ला, पता ना कौन गुलछर्रा उड़त बाटे हियाँ बैठ के दोनों जने के। ए दोनों जने सबके देखे में तो रिसियान रहत हैं, कहियो बोले चाली ना रहत, हियाँ देखत है गुलछर्रा उड़त बाटे आड़े आड़े आए के। अरे हियाँ के देखे वाला बा? अब हियाँ दखिनहिया तो देखत ना बा, तबे निरहू के ऊपरा गुस्सात है, तबे आने ना गुस्सात, निरहू के सहुरवे वैसे बा। जाई तनी बलाए लाई तो, तनी बलाए लाई, मनोरंजन होए। अब्बे देखो कैसे मनोरंजन होत है, अब्बे ललका के झोटी ओटी आज फूक जात है, हम तो मजा लेबे। जाई बलाए के लाई, पहले थोड़ी सुन लेई का ये सब बतियात हैं। नहीं तो सही बात है भैया, जा चला जाओ अगर जात है हो तो, लेकिन वो तो आजकल न फोन करे, न बतियाए, न कुछ। अब आजकल जानत हो बदल गया, बदल गया इतना ज्यादा कि कौनो मतलब ना रखत केहू से, घर में केहू से कौनो मतलब ना रखत। उहे बात है ये बाटे ललका, लेकिन जाई तनी एक दाही आ देखी त कही त सारे नहीं के, जब से मेहरारू नौकरी पाई तब से सबका भुलाई गया। तब जाई त उनका अब दुई झापड़ मरबो करीत और बोलबो करीत। के के बात या भैया लोग एहनन करत हैं, कहत हैं जाई दुई झापड़ मारित, कवन नौकरी पाई के, के के बात करत हैं एहने, एने आपन तो कुछ बात ना बतियात हैं, केहू दूसरेन के बात या, अब का जनी के के। जाओ चला जाओ भैया, अब हमहू चलत हई घरे। अब्बे कहूँ से आए जिहें दखिनहा देखिहें तो जानत हो, यहरे बाहर सोचे लगिहें दोनों जने का बतियात रहेन, आ झूठे मानिक झगड़ा होए लागे। अब जब बोल देइहें तो बात बर्दाश्त होए ना हमहू से, हमहू बोल देइत है तो अब झगड़े होइए, से अच्छा निकल जाओ। हाँ, सोचत रहे है के ललका, आ जात है निकल जाबे, अबहीं सुबेर बा है। जाई बलाए के लाई जल्दी से, ना तब कौनो बतियो ना सुने के मिले, अब दोनों जने हट जइहें, कौनो रोमांटिक ना मिले। अरे बहुत दखिनहा हईन, हाँ दखिनहा ऐसे हईन, जब देखो कुछ ना कुछ दखिनहा ललका हमरे खिलाफ में यहर वहर, यहर वहर उनसे बोलिहें, उनसे चुंगराई, उनसे चुथराई करत रहत जइहें। और उहे समय हम पाए हई, अब चलत हई दोनों ओर झगड़ा लगाई देबे, उनसे ओस कहब और उनसे ओस कहब। और जनते है कि इनके दोनों जने कौनो दूसरे के बात बतियात हैं, बैठे हैं, लेकिन तबो चुंगलाई लगाइब। दहिजरू के पुतऊ, कचियाहू, टिबियाहू, तू आए के हियाँ बैठा है, हियाँ बैठा हो ललका के लगे अपने माई के, माई के रखावे तू बैठा है टिबियाहू, तबे तू टिबियान है वैसे कचियाहू, तबे चुलपतनू आए के हियाँ बैठा है। अरे टिबियहवा, जब तहिका हम कहे है कि जो तै इहे कमवा कै आव, तै कहे कि हम अब्बे आवत हई, जात हई तनी कहूँ घूमे, तो का हियाँ आके बैठा है रे? तो 4 घंटा से निकरा है, आके हियाँ बैठा है, ये घूमत है। चला भइया, देख लिहा इहे, हम कहते रहे कब्बे आ जइहें, ते अब्बे बर जइहें, देख लो इहे। अरे दखिनहा, एतना ना बरा बहिनी, ये जात रहन है के नरदहा खिया, वहीं बैठ के मुझसे बतियाए लागेन। ना जात है नरदहवा खिया, कहत हन कि आजकल जब से नौकरी ओके मेहरारू पाइस, ओके होश खबर ना मिलत बाटे कहाँ बा। तू तो हमसे बोलिउ ना, तू हमसे बोलिउ ना, जवन हमार भतार हियाँ लाइके फंसाए के बैठाए हो। तू तो हमसे ना बोलिउ, तूसे बुरा हम मनई न कहूँ देखे पाइब। इनके देख ल्या, लाइके हियाँ बैठा है, वो कहत ही जात रहे नरदहवा खिया। नरदहवे खिया जात रहेन रे, यहीं आइन बैठ गए है के, इनहू आइन घूमे टहरे, यहीं बैठ गए बतियावे लागिन, कहिन कहाँ जात है, हम बताए देहेन, और कहाँ जात है, का है दोनों जने में। ये रुक पुतऊ, जय बार बार अब्बे पकड़ब ना तोहार बुलबुलिया, तैयो के तैयो हम उखाड़ के धई देब नीचे, जो हमसे ज्यादा लगबे तो। का रे दखिनहिया, तू हमार बरवा छोड़बे कि हमार बरवा पकड़ के लटकी है? हाँ? हमार बरवा छोड़बे? ये कई देख ले कैसे सनक गई बा। तनी केहू के लगे बैठ जाओ तो इन्हें हमरे ऊपर उधियाई गई हैं। छोड़ रे बरवा हमार, छोड़। दहिजरू के पुतऊ, तोहका बहिन तोहरे बरवई के परी ब्या। बहिन तोहका हम दहिजरू के पुतऊ एतना लतियाइब, एतना लतियाइब ना कि अब्बे तुहूँ जनब्यो। पर जौन तोहरे बरवई के परी बड़का बारे वाला भा है। अरे छोड़ दे बहिनी दखिनहा, छोड़ दे। तुहूँ काहे का पीछे पड़ गया तो छोड़ दे बहिनी, छोड़ दे। ए जाए दे। तू तो जिज्जी बोलिउ ना बीचे में, तू तो बोलिउ ना। तू का जानत हुआ बहिन? अब ऐसे बनवारी भइया कहूँ कइले तो देखो, तब तो तुनका रहाई ना देबू। और दूसरे कहबू जाए देव, जाए देव। ए भइया बुधिया नहीं, भाग लेव, आपन जान लइके भागो, ना ते अब्बा उनसे छुटिहें तो हमरे ऊपर अइहें। भाग लेव यहीं से, जितना जल्दी हो सके उतना जल्दी निकरो। ए जुरकाहा हे, जौन तू भागी हो झोटा फुलाए, रहि जाओ तो, अब तोहरे नंबरवे बाटे, अब तोहरो जुरकुआ उखारी थे आज। तुहिन ज्यादा बनी हो ना, तोहरो उखारी जौन भागी हो। का कैसे भागी हैं जब हियाँ हम जुट गए तो? जल्दी से भागा, जल्दी से भइया, ना ते अब्बा आई जाए, ओसे जीती त ना, बहुत हरामिन ब्या। आई गयो खाए भर का ना पाए गयो, ये तू चाहत हो, जब तक ना पाए रहते हो, तब तक जानत हो कि ए चला, आज के बाद हम कहूँ जाबे न करब। जब कहूँ निकर गया, केहू के लगे बैठ गया, तोहरे पता न कितनी शंका हो जात, तो कहूँ न जाबे अब। ए चला बहिनी, रहाई दे तू, तू तो और मारे रहत हो, जहाँ रहत हो वहीं झगड़ा लड़ाई मचाए रहत हो। जिज्जी बहिन, तू इनके बारे में ना जनतू, हम जानी थे कैसन हैं ना, तू ना जानतू, एक नाते बोलत हो, अब हम जानी थे कैसे हैं। ए चला जाए दा बहिनी, जाए दा, का करबू, का करबू बहिनी, कई दिन रखाई जाए बतावा, ऐसे तो हमरे एक मिला बा, देखबे करत हो, ए कई दिन ओकरे पीछे पीछे लाग रहबे। नाही जिज्जी, तू तो ना लागा, लेकिन हम इनका कचियाहू टिबियाहू का हम इनका बताइत है, इनका टिबियाहू का हम, इनका चुलपतनू का ना चुल्हिए पोतवाइब अब इनसे हम। ए हम जात हई तो, तहीं बैठे अपन रहो, हम जात हई, चला जाब घरे। ए जाओ दहिजरू पुतऊ जाओ।